चटकीला, अरे ए चटकीला, जा बहिनी, कहाँ घुसरी यहाँ, नाय बोले आवत यहाँ। का हुआ हो बड़की अम्मा? अरे ए चमेली बहिनी, कहाँ गई तोर माई चटकीला? अरे अम्मा, हमार मम्मी तो गई भैंस लगावे वही सरियवा पे। कौनो काम रहा का हो अम्मा? अरे चंपा बिटिया, काम नाय, बहुत जरूरी काम रहा, तब बतावाए है। अच्छा ठीक बा, ठीक बा, तोर माई वही सरियवा पे है ना? हाँ बड़की अम्मा, हाँ वही सरियवा पे गए हैं भैंसी लगावे। अच्छा ठीक बा, ठीक बा, जात है वही मिल लिया फिर। कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रमा, कैसे बनी? कि खोआ बिना गोझिया कैसे बनी, कि खोआ बिना गोझिया कैसे बनी? हाँ हो बहिनी, बिना खोआ के कौनो गोझिया हुआ था? बहिनी बहुत पुरान मनई रहीन, जौन सूजी पूजी गोझिया खात रहीन। अब के मनई, अब के मनई के दे दिया सूजी के गोझिया, तब तवा का वैसे फेंक दिए। हाँ हो बहिनी, काहे में रहत है सूजी के गोझिया? जब गोझिया बनावे खाए त बढ़िया स्पेशल गोझिया बनावे खोआ के की। हाँ बहिनी, बनवैया है गोझिया, यही के मारा जात ही खोआ औटाई लेबै और बनाउब खूब ढेर कुल्ले गोझिया, खाब 2 महीना ले बैठ के। अरे बहिनी, बहुत बड़ी दुख के बात बा। यही हमारे गाँव के एक जने रहे लंबू। अरे बहिनी, बड़ा बढ़िया भैंसी रहा लंबू के। ये जान लिया बहिनी कि एकदम मुर्रा भैंसिया रही, मुर्रा भैंसिया। बहिनी बहुत सीधी साधी भैंस रही, बहुत बढ़िया रही। एक दिन में 15-20 लीटर दूध दियती रही। राम धे बहिनी, बहुत बढ़िया भैंस रही, एकदम सीधी साधी। बहिनी चाहे छोट भरे गदहरे रहे, वके दूध गारी लिए, मुला भैंसिया मारती नाई रही। मुला बहिनी का जानी कौने हैया काटा का नजरी लाग गए है, का जानी कौन हैया काटा रहा बहिनी, रतिये में लंबू के भैंसिया खोली रही है। राम धे बहिनी, ठंडी की शुरुआत नाई भा कि चोरी चमारी शुरू होई गवा। राम धे बहिनी, कहा था ये सही तो हमारे गाँव में बहुत चोरी होती बा गाय भैंस के। का जानी कवन हैया काटा पारा की गवा, 12 बजे केहू न केहू के, केहू के भैंस चोराए लई जाए, केहू के गाय खोली लई जाए। राम धे बहिनी, हमारे गाँव वाले सब मनई में परेशान है, का जानी कवन हैया काटा चोरवा पारा का बाए। ई सब काम यक्के मनई का है, खाली यक्के मनई के। अब का जानी कवन आ हैया काटा, वका भगवती माई हंगा के लइके जाए, वके नास निर्बस कई दिए। हाँ हो बहिनी, मनई केतना मेहनत से गाय भैंस का पालत है, खवावत पियावत है। बहिनी, यही मनई केतना मेहनत कई डारत है, केतना दूर दूर से गन्ना छोल छोल लई लई आवत है मनई। मुला बहिनी, का जानी कवन हैया काटे पारा की गवा है, सरियवे मा से भैंसिया गैया खोली लई जात है। का जानी कवन हैया काटा पार का बा, का भगवती माई हंगाए के लइके जाए। अरे बहिनी, यह जान ले कि लंबू, लंबू के मेहरारू रोए रोए एकदम परेशान है, एकदम बेहाल होई गा है। अरे बहिनी, लंबुआइन इतना परेशान होई गए रहिन, इतना परेशान होई गए रहिन कि 3 दिन तक अरे वही अस्पताल में भर्ती रहिन बेचारा। अरे होबे करे बहिनी, चाहे जेकर गोरू भैंस चोरी होई जात है तो ओकरे चैन नाई पड़त है। हाँ बहिनी, बतावा, रातिन रातिन में जब सरिया मा से चोर खोल ले जाथिन गाय भैंसी का, त मनई के दुख ना होए हो बहिनी? बतावा बहिनी, इतना महंग महंग भैंस मिलत हिन, 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख रुपया मा। अब बतावा बहिनी, 1.5-2 लाख धन ऐसे गायब होई गए घर ही मा से, त दुख ना होए बहिनी? अरे केकै हो चटकीला बहिनी, केकै 1.5-2 लाख के धन गायब होई गए? जा हो बड़की जीजी, तू ना सुनी ई बतिया? पूरा गौवा भरे में हल्ला मची गवा भाई, तू जाने नाय पायू। अरे नाही हो चटकीला बहिनी, कैसे बात ही होई गा, हम तो नाय जाने पाए कुछ। जा हो बड़की जीजी, पूरा गौवा भरे में हल्ला होई गा, तू अबही जाने नाय पायू। अरे का होई गा हो चटकीला बहिनी? अरे बड़की जीजी, वही परसों के बात ही है, का जानी कवन हैया काटा रतिये में लंबू के भैंसिया खोली लई गा। अही रे मोरी मैया रे दैया, फुरे रे चटकिलिया। अरे बहिनी, ई बतिया तो हम नाय सुनन। फुरे चोरी होई गा लंबुइनिया के भैंसिया? जा हो जीजी, तू विश्वास ना करबू, हम जानत रहे। कहो चटकीला बहिनी, लंबू के बड़की भैंसिया जवन 15-20 लीटर दूधवा दियती रही ही दिना भरे में? अरे हाँ हाँ जीजी, उहे बड़की भैंसिया। आही रे मोरी मैया, यतनी बढ़िया भैंसी रही बेचारी सीधी साधी। उहे भैंसिया हो बड़की जीजी, उहे भैंसिया बड़की वाली। का जानी कवन हैया काटा रतिये में खोली लई गा। लंबू और लंबुआइन के बेचारों के रोए रोए बुरा हाल होई गवा बा एकदम। अरे बड़की जीजी, लंबू वही सरियवे में रहे, का जानी कवन मेर सोवत रहे, जाने नाय पाइन। आही रे मोरी मैया, ऐसनी धर के सोवत रहिन कि जानी नाय पाइन लंबू। अरे बहिनी, बड़ी नीक भैंसी रही लंबू के, बहुत सीधी साधी भैंसी रही बेचारी, जवन दिया तवन खाए लेती रही ही। मुला का जानी कवन हैया काटा खोली लई गा। अरे जीजी, आज सुबेरवा गए रहन लंबू खिया। लंबू लंबुआइन बेचारो बहुत रोवत रहिन, बहुत रोवत रहिन। जानो जीजी, लंबू 3 दिन तक ले अस्पताल में भर्ती रहे हैं। ये समियरवन के हालत खराब होई गई रही बेचारू के। आही रे मोरी मैया, गजब बुरा हाल भवा बेचारिन के। हे जीजी, आज सुबेरवा गए रहन देखे, लंबू लंबुआइन बेचारो बहुत रोवत रहिन। फुरे हो जीजी, दोनों जने ये समियर रोवत रहिन कि जीजी हमारो रोवाई लाग गई उन्हीं सबका देखि के। मुला त का करी हो बड़की जीजी, हमहू रोते रोते अपने घरे चली आए। ए आखिर बहिनी, इतना महंग के धन केहू घरे से ऐसे चोरी हो जाए, गायब हो जाए, त मनई रोए ना? चाहे जेकरे साथे हुए हो, सबही रोए। अच्छा, ई बतावा जीजी, कौनो काम से आए रहे हो का? अरे चटकीला बहिनी, काम ना है, बहुत जरूरी काम से आए रहे तोहरे लगा। कवन जरूरी काम हो बड़की जीजी? अरे बहिनी, जानिउ ना, जवन हमार बेटौना बा चड्ढा। अरे हाँ हाँ जीजी, जानी थी तो तोहरे बेटौना चड्ढावा का। का भवा जीजी, का भा? अरे चटकीला बहिनी, का नाय भवा, बिहान वही के ताई लड़की देखे जाए के बाए। अरे जीजी, वही पिछले महीना में तो गए रहू अपने बेटौना के ताई देखे लड़किया। कहत रहू सदिया पक्की होई गवा बाए। और जीजी, तू तो कहत रहू फरवरी में बाए बियाहवा, अब का होइगा? अरे नाही हो चटकीला बहिनी, उ तो कैंसिल होइगा। कैंसिल होइगा? उ काहे हो बड़की जीजी? कौनो कमी रही का? अरे जा हो चटकीला बहिनी, आखिर तू तो गए रहू देखे। आखिर बताओ दुल्हनिया काहे में रही? ना तो देखे में नीक लागे, ना तो सुने में नीक लागे। खपच्चा अस मुँह बाय, काहे में बाय उ लड़किया? यही के मारे हमरे सब उसट कई दिहन बियाहवा। जा हो जीजी, तो तुहका वही लागे नाय कह दिए का रहा, हाँ? अब बड़की जीजी, तू तो कहत रहू बियाहवा एकदम पक्का होइगा, फरवरी में बाय। अरे नाही हो चटकीला बहिनी, हमार बेटौना एक लड़की देखे बा, जाना बहुत सुंदर बा, बढ़िया पढ़ी लिखी बा, वही के बिहान देखे जावा जाए। अच्छा, बिहान जाबू? हाँ, बिहान जाए के बाय। आ चटकीला, तुहू सुन लिया, तुहू के चले के बाय। चली हो बहिनी, 1 घंटा तक तुहू रहियो, बढ़िया के नीक के देख सुन लिया जाए लड़किया का। हाँ, नहीं कहबू, यस दुलहिन लाया हा, वस दुलहिन लाया हा। और सथवा चली, देख लियो अपन, बताइब कैसे बाय कैसे नाय। अरे ठीक बा हो जीजी, ठीक बा, चलब। जब तहार बेटउआ पसंद करे बा लड़किया का, तो जान लिया ठीक है हुए। हाँ बहिनी, लड़की लड़का एक दूसरे के पसंद कर लिए, तब बात ही बनत है। अच्छा ठीक बा हो चटकीला बहिनी, तो फिर बिहान तो 10 बजे तैयार रहो, 10 बजे निखरा जाए। ठीक बा हो जीजी, ठीक बा, तैयार रहबे हम। हाँ, जाई ललकी दखिनही के बताई दी। हाँ बहिनी, नाई दोनों जनी कहिहैं, हमें बताउबे नाई करिन बड़की जीजी।